आयो रे माँ। ढलकत, ढलकत, ढलकत है। जल्दी, जल्दी निकल ये बाबू, हम उबियाए गए हैं, ताती करत, करत तब ले। ये तो थमारी, तो थमारी आए, बतावा। आई हो दादा। अरे मोरे मैया, अरे मैया, इतना ऊँच ऊँच थैली बनवाए गए बाटे कि हम चल ही ना पाई अम्मा, नहीं तो बुढ़िया ना दांत धोई देवा कानी परत डाल के कन्या तो बदबू मारत बाटे पूरा गाँव भर। अरे राम हो राम। का बताई, छोड़ाई ले दाना मोहरइया पन्ने खाए के मन कर, ई तो फट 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 लउहे कुल पुड़िया के। बड़ा अच्छा छूटल बा, ऐसे छोड़ावत के रहिए ना छूटे। अब बुझाए में एकदम भकभकाई छूटल बा। का बताई, हम तो एकदम उबियाई गए। ओन्हे नदी गाड़ू कहत है, "ओ दवाई कराई दे हमरा।" हमरे में कौनो कमी ना बा, उहे नदी गाड़ू कमी। तनी तो खात ना है तो पुक्को दिन लग जात बाटे, दौड़े दौड़े हालत खराब हो जात बा हमार, तो हम का करी बतावा? आयो रे माँ। कुछ करबो ना करना, माँ नहीं तो। एक दीदी आइन उनके ना भाई, हमई के फुलाए दे ना, तो ये रुक नाती। आवे तो इनको धोतवा ऊपर ऊपर कहूँ नहीं आई बे, नहीं तब समझ में आई। चली अम्मा तो पूछी, ए तहिया नहीं चली, तहिया रे नाती ना तो। आई हो ता, पिरात तो बात आई। अम्मा तो पूछी, अब इतने माई ना नाती, पूछे में निकल छूट के इतना बड़ा के, हाँ, नहीं तो, चली पूछा बाद हम। का बताई, ये मना कहा कि नहीं, ऐसन न करब, नहीं तो हमरे ऊपर और पाप लग जाई। करे हे बड़की। का अम्मा? तो का खबर? लेके चलो, मैं नहीं लेके चलूंगी इसको, मेरा मेकअप खराब हो जाएगा, सब लोग कहेंगे देखने में इतनी स्मार्ट है ये, और ये सब क्या लेके जा रही है? चलो लेके चलो, ऐसा चलो फटाफट। लागत हउए, जैसे लागत तू चलत हऊ, मैम कत्तो खाऊ, हम तोहार चेला नौकर हई, तोरे आगे दुम हिलावत हई। चला। चलो। चल, हे दुल्हनिया। का? हे दे, अपने नैहरवा चली ने, हाँ। खूब लंबा लंबा फेंकी। का लंबा लंबा फेंकत? खड़ी हिंदी। अरे राम रे, उतर रे, उतर, उतर, तनी तहु पैदल चल। ए, कहाँ जात हऊ हो दुल्हन? ई खड़ी रहा। ले, रास्ते में टोक दू, पता नहीं केस पड़े, केस ना पड़े रास्ता में। ए दुल्हन, यही के बा हो? अरे, मेरी सासू अम्मा हैं। और का? निहारा जी, नजरा देबू त ही रास्ता में टिपुक जाइए, त हम कैसे लेके जाबे नहीं ढोई ढाई के? बाप रे बाप रे, हे भगवान, आग लागे ऐसन बुढ़ाई पे। बतावा ला, अपना त भाई जेंटूमैन, और भाई का बोलते मॉडर्न हीरोइन कैटरीना कैफ। ए दीदी, ई सुना, बहिन हो, केतना उहइ कहा बना, उ तो उमरिया कत्तौ जाई, उमरिया भले बुढ़ात है, इंसान बुढ़ात है, लेकिन मना ना बुढ़ात है। यानी कि तुम लोग दोनों मिलके मेरा इंसल्ट कर रही हो। हाँ, इंसल्ट कर रही हो। इंसल्ट ना, जौने जेकरे दुआरे जातो होबू, भैया बाबू के दुआरे, जेकरे दुआरे जातो होबू ने, त कहिए अपना बहिन कैटरीना कैफ। हे बहिन, तोहार का करेजा फाटत, हमार सास साझे कमीवन हईन, कौनो करसी काम के ना हईन। चली, हमरे ये विपद बा, हमही पीटे बा, खाली चार थरिये सबके लीले के चाही। अखिया माई का रे? अरे मोरे राम रे, इतना कुल पीट ही ना, उन्हें मम्मीवन दिखात ना है। एको दाएं नानी लोगन अगर चावल खाइन ना, आगे से ना थरिये खींच ले हैं माई लोगन के, तब बताइन हम, मैं ऐसा तैसा सास जी समझ गई। वैसे पीटत पीटत एकदम ने करिहइया जैसे पिटाई गई बा। चल था ये बान्हा बनाई लोगन, माई लोगन आई है ना, उन्हीं सब पिटवाई, एकदम थकाई लग गई बाटे। चली देखी बुढ़िया पतन का करत बाटे। एन छिनरो पहिले आगे पड़ी है ना, देखा बुढ़िया के पतन कौन हो तो ऐसे भतरा गाड़ी बाटे। चली देखी का करत हन खेते में। अकेले निपुरत बाटिन, इतना जांगर उनके होई गया बाटे ना, अकेले बिटिहनी भा हइन। जब कुल ओनही सटक के धई नहीं है, त हमने कवन जरूरत है बाटे। चली नाई, तबे बुढ़िया कही, "देखा, घोड़ी ऐसा घोड़ा बेच बेच घरे में पसरी हइन दुनू जने।" चली देखी का करता। वैसे हम आगे जात है, हमें कुछ ना सुनाई है, ओनही माई सुनी है। उनके चलते चार कुट चलत है बुढ़िया के अइसन चढ़ाइब, अइसन चढ़ाइब ना, ताकि उनके बल भर उहीं भीतरे कूचे। और जौन एक थरिया चावल बिना लीले उनकर पेट भरात नाय ना, बड़क पेट ले हइन, अढ़ैया जैसे भर लें तब उनकर ना भराए। चलत है खिवाइब उनके चावल ए दौकी। चली देखी बुढ़िया। दलिद्दर जाए, भगवान आवे, लक्ष्मी माई आवा, भगवान आवा। के मारब, भूत शैतान आवत है, हैं? अरे, एक ठे जिन होत भूत शैतान खेदे चलत हऊ, भगवान के आने चलत हऊ। अच्छा। हाँ। नहीं, हम सोचे भूतवा शैतान आवे। हाँ, माई नहीं त चला। बुद्धिया ही ना बा, यही मारी का जेठ बड़ी हऊ ना, लेकिन तोहरे तनखी भर दिमाग ना बा। हमही के बड़ी रहे चाहत रहा, लेकिन का करी, बड़ी वाला त फर्जवा निभाइबे करी थे। चला, पीटा, पीटा। चला, अच्छा, हम का करी? आवा, आवा। भागा ईश्वर मामा, ऐसे का? गलत बोलत रहे का? का? अच्छा, चला। देवी माई आवा हमरे घर, एक दलिद्दर जो, एक दलिद्दर जो, यहाँ जो, यहाँ जो, ई दलिद्दर। ए, हम दलिद्दर है? हाँ, तो सबसे बड़ी दलिद्दर तई है। देखा, बे चौका भी तो बूढ़ा। हे दीदी, हाँ। कौनो बाटे ना एकरे घरा में। हमें लगत एन्हे रतिया ही उठ के दलिद्दर खेदइ गएन। माँ सबसे गाँव में छुछमाछर एन्हे हईन, कौनो चीज रहत है ना, घरी रतिये उठ के एन्हे के नींद नाई लागत। चला आवा। अरे हमरे ससुई के ना, ओकर ससुई थोड़ी ना सीता ही, ओकर ससुई बड़ी चालाक बा। चलो घुसाई देवे। बाजन है ओकर। छहर बादिन, हाँ, भतरा गाड़ी। हाँ, आवा माई वहाँ चले, चला। आओ दलिद्दर, आओ दलिद्दर, आओ, घुस ही में, आओ। भगवान चला हमरे घरे। अरे, हे देखो, इधर ये ना, माई लोग, पकड़, पकड़। हे बहिनी, हे। दोनों जने मुआई के चाप ही जानी ना। हे। ये कटाइए चाप। अरे बहिनी, मुआई देबू का? पकड़, पकड़, चाप, चाप, चाप। मुआई देबू का? पकड़, पकड़, चाप, चाप, चाप। ए, माई लोगन, हमने कहा बाहर खेले, और तुम लोग हमने घर में जाके खेलत हो। आय? हमने घर में तूने का करत रही? हे बहिनी, दीदी बहिनी, हमने खेदे ना यार, तोरो घरा में के दलिद्रवा जगावे यार। अरे, नाहीं तू रहा, अपनम करा, अपनम तो बैठाइन पाओ, हमरे माँ हो बैठाओ भगवान के। हे बहिनी, सुना पहले, सुना, सुना हमार बात सुना। सुना दीन, मारब जरूर तो है। अरे, हम जानत है तू बजिंदा घरे कहू, कौन पीछे में घुस गया? तोरे बताओ, हे भैया। ए, तोरे इतना बड़ा हिम्मत करने के हमरे घरे में ली गई है? हे देखा बहिनी, अम्मा हो, सुना। चुप रहा। हमने यार तुहे जगावे, हमने कहे दुल्हन के जगाएला, हम लोग लिया चली खदे। हाँ, अरे अम्मा, कि दुनिया रे भलाई के जमाना ना है, लेकिन ते सुनती कहाँ? हाँ, भाई, तो ना। जगावे आ रहे, हमने तो वह बजावत है। कहाँ है? चुप। ए, ए, रे, हे, देख, पटका अम्मा, पटका अम्मा, पटका अम्मा। दोनों मिलन मारत साथ के। चुप। बैठ के जाई। अब माई लोगन दिखाओ जी, ये जानू, दिखाओ जी, ये जानू ना, दिखाओ जी। ना, ना, बांध के एकदम बताई। अरे राम रे, का बताई, सरवा सबेर हो गया का रे? अरे राम रे, अरे राम रे, हमार चश्मा, अरे सरवा। अरे राम रे, कवन भोसड़ी वाला चोर नाई से चश्मा हमार, हाँ? अरे राम रे, बतावा, आज सरवा दलिद्दर खेदक बाद जवन हो कि, हाँ? कुल जोवत ओवत हन का बहिन तक? अरे राम रे, लेकिन हमसे बड़ा दलिद्दर सरवा कवन हो जवन खेदक पड़े? ये पटोहिया आई रे, अरे तनी लाव रे, तनी कुछ ले जाई, दलिद्दर खेद आई। वैसे भी हमसे बड़ा दलिद्दर केहू बा नाई पूरा गाँव में। क्यों रे? काहे कि हे बाबू, हाँ। उठ गया सोई के? अरे उठ गए, अरे राम रे, ते बहुत मोट काजल लगाई है, हैं? अरे बुढ़ऊ तो आम लगाए हैं। अरे जैसे लाल नाम के लड़कियां हैं, एकदम टिक्का उक्का दे हैं। ओ देखा ले, बूढ़ा लगाए रहे रतिये का अम्मा? हाँ, हाँ, वो लगाई। अच्छा, अच्छा, हाँ, तबे तो। हे बाबू। कौन चश्मा तोड़ ना से? हाँ, बूढ़ा ले कबड्डी खेलत रहा बा, तोड़ दे, कहा लड़कियां तोड़ी ना है। चुप रहो, नहीं जानतू ना। हाँ, हला, हला। बाबू, ले चला, हम अब्बे अम्मा के लिए क्या आवत है? हाँ, ठीक, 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 हाँ, चला। चश्मो आज जाए बनवा जाए, कोई लड़किया के दे दे। अरे राम रे, इन्ने सारे रात भर पड़ाका छोड़न, अब सरवा सुबेरे उठ के दलिद्दर खेदा। क्यों रे? यो एकरी माई का बताई, हैं? चली सारे कमाओ दो चार घरे अपने आरी बगले सारे खेद जाई तो।